ठीक है, बताओ का भा? का भा? हाँ। ई बताओ, तोरे भाभी कहती कि हम पेट से हन। तो का हो? लड़का केकै होए? केकै होए? तोहार होए और केकै होए? हमार होए? हाँ। 3 महीना से हमें छुए नाहीं देती तो लड़का कैसे होइगा भैया? अब हम का जानी यार, तू वैसे हमें मतलब काहे घसीटत हो माँ? ये बात कहा थी कि बाबूलाल जानत हैं। फिर आई हो तू? तू हमेशा बहरवा जात हो 5 मिनट के लिए, फिर चला आवत हो। तब का करी जब बहरवा के हमें राही नाहीं देत है? ई का? गांव के भौजाई लोग परेशान किया रहती कि भैया 4-5 साल होइ गए तहार शादी भये, तो अभी तक लड़के वाले काहे नाहीं भये? तो नहीं इसके तो पैदा कइके दइ दिया। वो पैदा कइके दे हैं तब तू लड़का खिलैबो? तब खिलैबो, जे तुमसे कहे वैसे कह दो हमसे आग मिला। तो बनाई दियो उनके करनिया। घर से बाहर तू निकरते ना आए तो तुमसे का कही है? हाँ, तो आपसे जे कही, जैसे कह दो मिल ली है आके, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, ठीक, ज्यादा ज्ञान ना बताओ। ज्ञान ना बताओ, जाओ तो। कहाँ जाई? जाओ, चाहे जहाँ जाओ, हमेशा यही घर में घुसा रही है ये। अपने आदमी के यहाँ केहू मेर भगावत है? भगाए नहीं है, जाओ, हमारा दिमाग खराब हो जात है, हमेशा यहीं रहत है तो। अब्बे आई थे 5 मिनट में चाय पी के। जाओ, जल्दी आयो ना। अरे आइब काहे ना? आइब काहे ना? दिन भर ये घर में घुसा रही है ये। भैया। का हो रे? भौजी हिन घरा मा? हाँ, भौजी ही जा पंचायत करत, तोरे वजह से तो 5 मिनट बैठे नाहीं देत ही। भौजी। का हो? ये भैया का हमेशा गुस्सान रहत है? तो का करी, हमेशा गुस्सान रहत है, ई घरे में घुसरा रहत है, दिमाग खराब करे रहत है। अरे घर में ना घुसरा रहे तो हम भतीजा कैसे खिलाई? अब तू आइ गई मजाक करे? मजाक नाहीं करी था, सही तो कही था। सही कहा थी, जब होई तब खिलाई और का। फिर वही बात, होई ना कह लियो। तो तू ही कह के दे दियो पैदा। तहार शादी ब्याह भया तोरे होता ना, हमरे का हुई है? अब तू ताना मारबू, अभी बतावत रहे कि गौवा वाले मारे तू, तू आई गई। ताना नाहीं मारी था, सही बात कही था हम। सही बात कही था, जब होई तब देखियो और का। ताना वाना मारे के रहे ना, तब ना आवा करो। अरे। हमार तोहार बैठा था तो एकर मतलब ना है कि तू हमार मजा लेबो। अरे भौजी, मजाक करो तो तू गुस्सा जाते, हम जाई थन। अच्छा जाओ घरे, ठीक है, अभी हमार दिमाग बहुत खराब है। जे होत है, जे तनवे मारे रहत है। कहाँ रहे जिलेबी? तोरा घरा गए ना भैया। कौनो काम रहा का? गए ना भाभी से मिला, भाभी गुस्सान हिन। काहे? पता ना काहे गुस्सान हिन। अच्छा, ठीक है, और का, जाओ देखी तो हम काहे गुस्सान। हाँ, ठीक। का बा भाभी? भाभी? का हुआ? का हो गवा? कुछू नाहीं। तब का मुंह लटकाए बैठी? कुछू नाहीं भैया। अरे बतइबो का भवा? अरे यह जौन सब ताना मारत है और का। कवन ताना? वह लड़के बच्चे वाला। तो भाई ताना नाहीं मारत है, आदमी सही कहत है ना। सब मारत रहा, मारत रहा, जिलेबियो आही ताना मारत रही। का कहत रही हो? अरे होत नाहीं है, 3-4 साल होइ गए और का। लेकिन भाई जब ना होत तो आदमी कहबे करिहे, हमार कहा मानो तो चली जाओ, दर्द दवाई ले आओ। अरे भैया, तुमसे बता के थोड़ी जाइत है, लइके आए थे दवाई ववाई, का करी? अच्छा। लेकिन भाई देखाए ठीक ठाक से लाओ, कुछ डॉक्टर बतावत है कि कौन कमी है? का जानी, या आइ गए नहीं, पूछ लियो, लेकिन इन्हें कह दो कि हमरे बगली बैठा ना करें। काहे, का होइ गवा? इन्हें देख के हमरे गुस्सा लागत है। ई का है? पता नहीं कान का है। तो ना बैठा करो भैया, और का? तार दिमाग खराब हो, मेहरारू हमार हो, तब तू बगली बैठबो? हरामी साले। अब ये कहा थी, हम तो कहन ना है भाई, नहीं कहा थी कि इन्हें हम देखा ना चाहित ना। का बतवात हो? कुछू ना है, कहत रही, वह रोवत रही तो हम पूछेन का भवा, तो कहती गौवा वाले सब ताना मारत। तो का रोवा करत हो फर्जी मैया? तो भाई जब चेक करावे जात हुआ तो का बतावत है डॉक्टर? का बतावत हो? मेहरारू हो, तुमसे बतावे? तू मेहरारू हो, खुद खुद पूछत हो। अरे तो तू ही बताओ ना का भवा? कुछ नहीं भवा। अच्छा अब चला जाओ। चलो भौजाई, हमें खाना दे दियो, खा ली जाए। अलग ही भड़का रहा था। कहीं भड़का रहा था। चलो। यहीं बैठे हैं। अरे नीक बात पूछो तब काहे गुस्सात हो यार, हाँ? खाना खा लो, चला जाओ, मूड ना खराब करो, वैसे मूड डिस्टर्ब है। तू का तो कोनो काम से मतलब ही ना है ना, हम तो चले जाबे। घर में घुसरा रहो हरदम। तो घुसरम ना तो काम कौन में हुई? दिमाग खराब किया। जाओ, जाओ। कहाँ गए हो भैया खदेरू? निकलो हो बाहरवा यार। नमस्कार प्रधान। नमस्कार, और का हाल? सब बढ़िया है, कहाँ रहे? अरे तोहरे लाग एक ठो काम रहा। कवन काम प्रधान जी? जौन किसान सम्मान निधि वाला रहा, हाँ, हाँ, मिला वही के फार्मा रजिस्ट्रेशन होत है। हाँ, हाँ, वो तो चालू है। तो वह करवाए देते। अब ओका हम ना कइ पाएब, हमें घरे बहुत काम रहत है, हमरे भइवा के लिहा जाओ। घरा तू का बर्तन उर्तन माजत हो का? अरे प्रधान, उ नाय बतावे लायक है, काम है हमें घरे, बस इतना जानो, हमरे भइवा के यहाँ लिहा जाओ। यार भइवा तोहरे ना है भाई, ठीक है, तू ही यार चलते तो थोड़ा जमत। भाई, तू समझता ही ना आयो। भइवा तहार छोट परत है यार, ये कुल चीज में थोड़ा देखाए उमर दराज, तौने सामने वाला आदमी विश्वास करे। करिहैं, करिहैं विश्वास, ओके दिक्कत नाहीं है। एक काम करो, चलो आए। हमें परेशान न करो प्रधान, हम तैयारी में लाग हन। घरा कौन तैयारी होत हो? अरे उ नाय बतावे लायक है, काहे खोद खोद तू पूछत हो? तू चलबो कि ना चलबो? हम भैया ना जाए। तहार उमर है यार, थोड़ा देखिहैं तो जनिहैं कि साहेब हो, तहार भइवा ना वह लायक है यार। हे प्रधान जी, इन्हें लइके जाओ। आइ गए, उहे बतिया हम इनसे कहा रहन कि चलो, तब कहते कि भयो के हमरे लिए जाओ। चाहे जैसे लइके जाओ। ते कचानी समझे रे। हाँ। देखे तोहार मेहरुआ जब कहती तो चलो यार, सुन लियो, काहे ना सुनत हो? ये नाई जानत है तो कहा था, लेकिन तोका तो पता है कि हम तैयारी करी थे। तो 4 साल से जौन तैयारी करत हो, जानी थे, जाओ तू काम पे, ठीक है, लइके जाओ प्रधान जी, है, छोड़े ना, हम जाई थे। चलो, जब कहा थी तब चलो, बैठो। चलो घुमाओ, तब का करी? अरे तू बैठो, हम घुमाई ले। तैयारी करत रहेन, हुआँ तुहूँ नाचिम भाड़ कूद परे हो। नाचिम भाड़, हुआँ घर में घुसरा रहत, हम तो कहीं चूल्हा चौकी करत हो। यार, तू मेहरुआ नियर बैठ लियो, मोटरसाइकिल ना चल मिला। अरे, ना दिक्कत है, आओ। आओ प्रधान जी, आओ। नमस्ते प्रधान जी। नमस्ते, का हाल हो बहन के? ठीक है। देखो, जौन जौन लागे ले लियो, उनसे करवाए जो उनके कमो। अरे प्रधान जी, आवासवा आवे का? आवासवा तहार भुलाए गए ना हो, कही तो है, फिर से फॉर्म भर दियो, आए जे भे, यही मारा गुस्सान हो का? हाँ, यही कत्ते गुस्सान है। यही मार तू बैठे ना पूछे हो। अच्छा, आओ बैठ जाओ। हाँ, बैठ जा, जान पे हुआ, तो हराम के कहा तो बैठ जाओ, तो चलो हो। का गबुआत हो बहन के? अरे, कतना दिन हुए जाता, इलेक्शन आवत है तो हमरे लोग ख्याल रखी थे, फिर ओकरे बाद में खत्म होए के बाद में भूल जाते। अरे, नाय भूलत है, काम में व्यस्त होइ जाते, एक काम थोड़ी रहते कि तहार आवास लिया घूमे हो। दिमाग खराब है। ई बताओ, आधार में यह मोबाइल नंबर लिंक है? हाँ। तो ठीक है, और आधार कार्ड लाए हो? हाँ, दे रखे हैं। लाओ दियो। ओटीपी का हुई? एकर नमो दहिया मैच करत है हो। मैच करी। मेहनत ज्यादा करी थे ना। वह जैसे नमो महीन के है, वैसे दहियो महीन के है। एक ओटीपी और का हुई? आएगा। प्रधान जी, होई गए इनके। तो होई गए, तब चलो। चलो। अरे, हाँ। कुछ देवइबो? अरे, पूछो ना, वैसे गुस्सान है, बाद में ले लो, का दिक्कत है? अरे, हम हैं, हमसे ले लो। हाँ, हाँ, कौनो मुश्किल ना है, चलो। आओ। भाई, सब गोलमाल है, हर सीधे। हाँ, बहुत बुरा देह पिराए लाग, थक गए ना आज। भाभी, ओ भाभी। का हुआ? खाना वाना बनाए? हाँ, बन गया हुआ खाना। का बनाई? दाल, चावल, रोटी, सब्जी बना है। अच्छा, भूख बहुत तेज लागे, आज थका हन बहुत, देह पिरात है। ये का है? अरे, काम ज्यादा रहा। वो बताओ, भैया कहाँ गए? गए हैं प्रधान जी के साथ, कोनो फार्म वारम भर जात बाटे। हाँ, हाँ, ऐसा है तो। हाँ, फार्मर रजिस्ट्रेशन वाला। हाँ, वह वाला। अच्छा, तो मतलब अब वह करिहैं का? हाँ, करिहैं। चलो ठीक है, कम से कम कुछ सहारा तो बनिहै। चाहत नाहीं रहे, लेकिन तो बहुत जबरदस्ती करे ना, समझान उमझान तब गए। अच्छा, अच्छा, ठीक है, कौनो दिक्कत ना। एक ठो बात कहबे रहे। का? गुस्साबो तो नाहीं? अरे कहबो, काहे गुस्साबे? गुस्सा हो ना तो बताई। बताओ तो, बिंदास बताओ ना, गुस्साबे। उनके साथे अब हमार रहे मन नाई कहत है। खत्म। ये का है? अरे अब हमार ताना सुना सुना जिउ कचाइ गा है, नैहरे से ससुरे तक। तो नैहरे में कैसा वो ताना सुनावत? बहुत सभे कहत है कि इतना दिन होइ गया शादी ब्याह भए, लड़के बच्चे नाई होत हैं तो। तब बताओ का करबो, केकरे साथे रहबो, उनके साथे न रहबो तब छोड़बो का? नाही छोड़ब नाही, लेकिन तो कही था, लेकिन गुस्सायो ना। बताओ तो। जैसे कि अभी तोरो नहीं शादी वादी भई बाटे। हाँ। हाँ, तो ना हो तो कइ लिया जा, कौन दिक्कत है? मने हमें गाँव भर में बेइज्जत करावा चाहतू का? अरे बेइज्जत वाली कौन बात है? गाँव इलाका गंधवा डरी है पूरा कह के कि मने बताओ भाई के धन पे है इन्हें आप जताओ रहा। अरे वैसे कौनो दिक्कत नहीं, हम नहीं जानते, अब हमें चाहिए लड़का बस। ना तो ई काम ना हो पाई, ठीक है? हम अपने भाई के निगाह में यहाँ गिर जाब। अरे कौनो दिक्कत नहीं, घर के बात घर ही रही, ठीक है? देखो भौजाई, ई सब ना हो पाई, ठीक है? अरे मानो बतिया, चलो तो बताई। ये सब ना हो पाई, देखो, जाओ, अपन काम करो, ठीक है? हम गाँव भर में बेइज्जत ना हुआ चाहे। अरे, अब मानबो, चलबो बताई। नाही, तू जाओ। चलो। ना, हम ना जाब। अरे, चलो तो बताई। छोड़ो मैं। अच्छा, आज तू भाग लियो ना, कहियो ना कहियो तू ई काम करे के परी तुहाँ, चाहे जौन हो जाए, ठीक है? आई फेंक दी ना, आई कहीं और अंदर डाल दी, दिमाग खराब करे रहा थी, छितराए रही हैं। का करत हो? काम करी थे, देखना हो का? बाबूलाल आवा रहा? अरे मजे मजे खाओ, वही पुतारो भाई आओ। बाबूलाल आए रहा? आए तो रही। कहाँ है? गए है कहूँ, जुटने चला गए है। चला गए कि भगाए दियो हमरे खातिर? अरे हम उन्हें नाई भगाई थे, ठीक है? हाँ। हमें खाली भगावत ही। हाँ, हम तो सोचे थे वो रहा है घरा। अरे भाई सही काहे ना रही, वो पैसा कौड़ी कमात है। हम कहत रहे ना कि दिन भर काम करी थे, राती में यहाँ थका रही थे, सोई जाई थे। तो मौका मिल गया ना, 1 घंटा तैयारी कर लिया, चल तो। नहीं, चलो तू जाओ यहाँ से तो। अरे हमें छुओ ना तू, ठीक है? चल, चल, तैयारी हम नहीं जाओ। चल भाई, चल जल्दी। तू जाओ। खोल, खोल। ना। खोल जल्दी। हम नाहीं खोलब, चला जाओ कही थे, हमार दिमाग खराब है तुझसे। प्रधनवा सार बझाए दी दादा, तैयारी नाहीं करे दे। तेरे 2 घंटा कइ ले दे। अरे चला जाओ। हरामी है सार प्रधनवा। का भाव खदेरू, चलो खाए वाए भैया। मूड ना खराब करो प्रधान यार, तोरे नौकरी से हम इस्तीफा दीत है। ई काहे, का भा भैया? हम भैया काम ना कर पाए, तैयारी ना होत हमार ढंग से यार। घरा तू कौन तैयारी करत हो यार? चलो पहले जौन हमार तैयारी करे के ओका कंप्लीट करवा दो। घरे तैयारी होत है, तू अपने घरे तैयारी करत हो, अब समझो बात, कहियो का खुल्ला ना बताए सकित है हम। अब यह तैयारी है कमवा वाला, तब चलबो तब हो पाई कुछ यार। तू लड़े हो यार, चलो प्रधान घुमाओ, घुमाओ, तू भाई बच्चा हो मैं लागत। ऐसन कौन तैयारी है, तू हमार कमवा कंप्लीट कराए दो, हम तहार तैयारी हम घर आए करवाए दे। नाही तू ना कह तू प्रधान, तू दिन रात अपन तैयारी करो। बैठो, चलो यार। हैं? पता नहीं का तैयारी, तैयारी हमरा समझ में ना आवत है। हमें लागत है ट्रेनिंग देक परी तुमका, तू समझिन नहीं पाते, एक दिन हमें अपने घरे राख लियो। हमार कमवा कराए दो, बाद में तू तैयारी कियो। हाँ, चलो प्रधान, परेशान ना हो। भाभी, ओ भाभी, अरे खोलो पल्लवा। आई गई बहिनी। हाँ, का बुलवाए रहा? बैठो तब बताई। का बुलवाए रहन? तो इतना रिसियाई गयो तब से। तो अइबो नहीं करियो फिर। अरे का आए तो गुस्सा आ जात तब। अरे का वैसे गुस्सा नहीं, ना तो गुस्सा आई गए। अच्छा कही थई कि तोहरे मटर फरा है नहीं? हाँ, फरा तो है। तो हम ई कहा रहन कि मटरवा थोड़े हमहू दे देती, दाना छौंक के खाए के मन कहत रहा। तो ले लियो। तब ठीक है, दे दियो, और ये लुइया ले जाओ ना, और तुहू छौंक लियो। तब ठीक है बहिनी, आए। हाँ, लइका ले जाओ। और तूर के दे दियो। कहाँ रहे जलेबी? अरे भैया, आयरन भाभी बुलाए रही। अच्छा, अच्छा। मटर उटर छौंक दियो का? हाँ भाभी, अलुया दीन। तो हम दिहो वहाँ। हाँ, ठीक है, जाए। ठीक, ठीक, ले जाओ। वह मटर मांगे रहे। अभी कही थे हम, हाँ। रतिया के तो हम तो सोए गए रहन, हाँ। पल्ला उल्ला बंद कइ के, रतिया भर तो जान नहीं पाए। हाँ। तो कहाँ रहे दिना भर, देखे नहीं है आज। जना कामे से। कामे से गए रहन। तो का भवा? तो हमार बतिया सुनबो कि नहीं सुनबो? देखो, जौन बात कहती हो, सुने वाला कौनो बात ना हो, ठीक है भौजाई? गाँव भर में हम बेइज्जत ना हो भाई। देखो, वो सब छोड़ दो, ठीक है? ई हमें बताओ, सुनबो कि नहीं सुनबो? हाँ और ना में जवाब दियो, ई बस। का भैया से ना पेट भरत का? अरे, पेट भरे वाली बात नहीं है, ठीक है? हाँ। डॉक्टर बताए ना, उन्हें कमी है। अरे, तो कमी है, कहियो ठीक हो जाई। तो पता नहीं कहिया ठीक होई, तब तक सब ताना मार मार के हमें ही मार डारी। ऐसा कुछ ना है, ठीक है? दर्द दवाई करो, यहाँ ठिकाई। अरे, तू चलो तो बताई। देखो, हाथ जोड़ी थे भौजाई, ई सब करम हमसे ना हो पाई, ठीक है? चलबो। नाही, छोड़बो तू हमें, छोड़ो, खानो पानी तू घरे ना खाए देबो। जाओ, जाओ, कहियो ना कहियो तो हाथ में लगबे करबो तुम। अरे रोको प्रधान, कहाँ लिया जात हो? नमस्कार प्रधान जी। नमस्कार, का हाल है बाबूलाल भैया? बढ़िया है प्रधान जी। चलो तो फिर संझा मिला प्रधान। ठीक है, जाओ खाना पानी खा लो, 3 बजत है, 2 घंटा जौन तैयारी करे के कइ लो है। ठीक, हम ठीक। आई तो 5 बजे तब चलो। अरे अब मौका मिला है, कब्बो कदार मिला था तो तैयारी ना करब, कइ लेबे। बाबूलाल। का बा? काहे हियाँ बैठा हो? तब का करी? खाना वाना नहीं खायो? ना, भूख ना है यार। भूख ना है कि दिया राय की है? ना, ऐसा कुछ ना। रुक जाओ, अब बताई थे हम। का बताई तुझसे कि काहे हम भाग यार? काहो बाबूलाल, खाना नहीं दियो है? अरे हम खाना नहीं दे भला, कहे ना खाए लो, लेकिन वो खाए नहीं, चला गए है। अच्छा, अच्छा, तो एक काम करो, अब हम कहे दी थे खाए ली, ओके दिक्कत ना है, खाना निकाल दियो, अब खाए ली। प्रधान से हम 2 घंटा के समय लिहा है। ये का करे? ओहो, तैयारिया करती। ई का तैयारिया वैयारिया, हमसे ई कुल ना बात करो, ठीक है? आओ चलो, खाना चाहे बाद में खा, पहले तैयारी होई भाई। हम खाना दे देब, खाइ लो, चला जाओ। अब खाना हम बाद में खाब, चलो पहले तैयारी करी। आओ, तोहरे लिए दरवाजा बंद है, ठीक है? देखत हो, हमें कौनो लायक समझता ना, ये खोलबे? नाहीं खोलब। अरे खोल रे। नाहीं खोलब हम, ठीक है? और जाओ, चुप मार के चला जाओ, खाना खाइ लो, नहीं तो वो नहीं पियब अब। निहैते पागल ही। अरे तैयारी कराई दे, कब्बो कदार मौका मिलत है, शायद काम में बिजी रही था। तो चला जाओ चुप मार के। ये हरामजादी अस ना मानी। भाभी, ओ भाभी। का हुआ? काहे लेटी हो? का भवा? अरे हियाँ आओ तो बताई। का हुआ? कुछो नाहीं, पता नहीं कान काहे ठंड उंड लागत है, जैसे बुखार है। अच्छा, तो जाए हम दवाई ले आए था का? दवाई ना लाई के आओ। हाँ। जौन हम कह रहे हैं, बतिया मनबो कि नाहीं मनबो? तुसे हम कई चक्कर बताई कि देखो, ये सब ना ठीक लागत है, ठीक है? गांव समाज में बेइज्जत हो जाबो, तू, हम हो, भैयो। नहीं मनबो ना? तब आज रुको, तोरे भैया से बताई दी थे कि हमें छेड़त रहे। ये कौन बात हो? हाँ, बताई दिए बात। अगर हमार बात नहीं मनबो तो हम बताई दिए। तो हम तुका कब छेड़े? जौन हथवा हमें पकड़े रहे ना, हाँ। वो हम बताई दे कि हमरे पकड़े रहे। देखो, ये सब काम ना करो, ठीक है? ये सब अच्छा नहीं लागत। अच्छा लागे और चाहे ना लागे, हम नहीं जाने। भैया से जौन तोहरे काम ना, वो तो कहबे करब। हाँ। टोला पड़ोसी सबसे कहे, तोहार जौन इज्जत है, पानी मिल जाई। देखो भौजाई, चाहे जौन कहो ना, ये सब हमसे ना हो पाई। तो नहीं मनबो यस। रुको 1 मिनट, खाली 1 मिनट रुको बस। अब यहीं चिल्ला बंद कर दे दरवाजा, ठीक है? अब तो सब सुनी कि नहीं सुनी? देखो भौजाई, ये सब काम ना करो, ठीक है? अच्छा नहीं लागत। अब बताओ, तुम मनबो कि नहीं मनबो? ना, ये ना हो पाई। अब ये चिल्लाई? देखो, इज्जत हमार ना उछालो। चिल्लाई? चिल्लाओ ना, जौन कहबो जौन करब, ठीक है? हाँ, तब ठीक है। हाँ। अब छोड़बो, अब जाए दियो। नहीं, नहीं, अभी नहीं जाए खाए। छोड़ दे भौजाई, कहते हैं। बे, अभी नहीं जाए खाए। ए। का हुआ? कुछ काम कइ देबो? काम कइ देब, लेकिन एक ठो चीज कहा है। का हो? खट्टा खाए मन कहत है। खट्टा खाए? हाँ। अंदर चलो तब बताई। झाड़ू रख पहले, झाड़ू रख। हरामजादो, इतना दिन होइगा तहार कहियो खट्टा खाए मन ना कहिस, आज कैसे कही रे? अब तोरे खातिर खा पियब छोड़ दे। जवन बात है, साफ साफ बताओ। सुनो ना, सफाई ना दियो। जौन बात हो का बताओ पहले, बताओ। सुनो तो हमार बतिया पहले, तुम्हें तो खुश होए के चाही। का खुश होए के चाही? अरे, जब लड़का बच्चा है तो खाए मन कहत है। तोरे लड़का बच्चा है? हरामजादो, जब 3 महीना से तो हमें छुही नहीं देते तो लड़का बच्चा कैसे होई गए रे? हे, ये भड़कत है कितना तेज तेज। दबाए दे कटैया, बस खत्म होई जाबो। के कहे बताओ, के कहे रे? का भड़कत है तू? के कहे बताओ, नहीं पर भड़की थे। पटक दे, पछितराए जाबो। मने तुम्हें कोनो खुशी नहीं है? हमें कोनो खुशी नहीं, हमार होते तब खुशी रहत, हुए के कहे का बताओ। और तू इतना दिन में का कइ लिहे रहो? का कइ लिहे ना? हाँ। हम चाहे 2 महीना में करी थे, चार। अरे भाई, काहे चिल्लात हो? अरे काहे चिल्लात हो भैया, इतना कस के रोड तल को बजे जात है। अरे जाओ अपने घर का पंचायत देखो, हम सबके सामने अपने घर का पंचायत ना दिखाई पाए। चलो जाओ। अरे का भाई? ना जाए रे। हरामजादा, मारब तो फूट जाबो सबके सामने। बोलो हो, चिल्लात हो इतना, का है, कुछ बतइबो? जा रे, जा, जा अपने घर जा। अरे का भवा? ना जाए, देख ऊपर वाले कुछ देन तब वो बाधा डाले, करकच करे। का दी है? वह लड़का बच्चा दे। बताओ क्या हुए? जा अपने भैया से पूछ लियो। बलाए ली थे यहीं, पूछ ना लिया, तुरंत अब दूध पानी ऐलान करे दी थे। हेलो, हाँ, काम धंधा बाद में करो, पहले घरे आओ, आओ तुरंत। आवत है। हाँ, ये तो उन्हीं से पूछ लियो। पूछा भाई, पूछा, पूछा काहे ना? बैठो बाबूलाल भाई। ठीक है, बताओ का? का भा? हाँ। ये बताओ, तोरे भाभी कहती कि हम पेट से हन। तो का हुआ? लड़का के कहे हुए? के कहे हुए? तोहार हुए और के कहे हुए? हमार हुए? हाँ। 3 महीना से हमें छुए नहीं देती तो लड़का कैसे होइगा भैया? अब हम का जानी यार, तू वैसे हमें मतलब का घसीटत हो माँ? ये बात कहा थी कि बाबूलाल जानत हैं। खत्म। तो हम का जानी थी? बताओ, बदतमीजी करबो तो एक झापड़ लगाई, बस उलट जाबो है लगिया। ना चिल्लाओ ज्यादा, काहे चिल्लात हो? हरामजादा, तू ना बोलो, तू बैठी रहो। बता रे, बता। देखो भैया, मैं जौन कहत ही सही है, हम जानित। हमार, बताओ। हमार है। हरामखोर साले, घर ही में यहाँ रहि के तू सांप के मंत्र पढ़त हो। अरे यार, तो हमार कौनो कमी ना है, ठीक है? ये हमसे बताएं कि मतलब तोरे अंदर कमी है, डॉक्टर बताए। हमरे अंदर कमी है? हाँ, और ये हम अपने खुशी से कुछ ना किए, ठीक है? छिपात रहे तो हम बताए रहे। हरामखोर, हमरे अंदर कमी है तो हम और आके दवाई कराई ला। का करे, तू गलत काम कैली हो, हाँ? देखो, फालतू में यहाँ हाथ वाथ ना उठाओ अब, ठीक है? हाँ, तू कम मोहब्बत, मोहब्बत बाढ़त है साहब, मोहब्बत बाढ़त है। दिमाग ना खराब करो भैया, ठीक है? बताई, ये हमसे वो का बताएन, ओकरे बाद में हम नाहीं नाहीं कर रहे हैं, ठीक है? जब ये कहें कि गाँव भरे में हम बताएन कि भैया के हमरे इज्जत जाए, हमरे घर परिवार का इज्जत जाए, तो कहें कि कोई जान पाई तब तो, ठीक है? ओकरे बाद में हम नाहीं नाहीं करा के ये डायरेक्टर कहें कि तोहरे भैया से बताए के हम तोहरे ऊपर लक्षण लगवाए देबे, ओकरे बाद में गाँव गढ़ी में ज्यादा सफाई ना दो, ज्यादा सफाई ना दो, हम जानित है साहब तू कौन मेर के हो। अब इज्जत बनायो, बनायो इज्जत ना, अब इन्हें राख के इज्जत बनाओ। अब हमें काम ना है, हम दूसर बियाह करब। जाओ रहो, जाओ, बंद कर लो दरवाजा। ए, दिमाग खराब क्यों? ए भैया, अब की शादी करा तो तोहरे सबका लइ चलब बरात। ठीक है। ठीक है? खत्म।